हाँ। ई हवा कहाँ गए बा? 50 बराती के ऊपर गाड़ी चढ़ाइ देहे बे। अरे, अब आगा नाहीं बा है, कल की। और मनता नाहीं बे। हाँ। तोर इतनी हिम्मत, 50 आदमी के ऊपर गाड़ी चढ़ाइ देता है। हाँ। ए साहब, ए, ई थाना है, यहाँ 50 रुपया ना, 500 रुपया चढ़ावा लगा है। भगवान हो, चुप रहता है। मारा बहे कर मतलब एक हाथ तोरे। बहिर का करे? तो गाड़ी काहे चढ़ा रहे 50 आदमी के ऊपर, हाँ? अरे साहब, हमार ब्रेक फेल हो गया, यहाँ बाटी, यहाँ, यहाँ, यहाँ। अरे जब तोर ब्रेक फेल होइ गया रहा, गाड़ी के तो मनते मोड़ दे होते। अरे साहब, हम कहाँ ही मोड़े रहे, लेकिन वहरी से कि मनई आवत रहा। अरे तो मनइये के ऊपर चढ़ा देते, कम से कम 50 जान तो बच जात। साहब, वही के ऊपर चढ़ाउते रहे, लेकिन सरवा वही घूम के भाग के सीधे बरतिये के बिचुआ में घुस गए। अरे यार, वाह, वेरी गुड। ऐसा पुण्य का काम करना चाहिए। सराय पुण्य काम करावत है तू। 50 आदमी मार दे यार, जल्दी बंद करेगा थाना में। नहीं, 100-200 मनई मार लिया, कहीं जाए में। बंद करेगा थाना।